अरे पतोहिया। हाँ अम्मा। कैसन अचानक आए गोड़ दबावे लागू बिटिया? हमार अम्मी कह रही न, जाऊ गोड़ मीजू अम्मा के। अच्छा। दीदी कहाँ है? उन्हों के मीज दी। दीदी तोहर पता नहीं कहाँ लकलकात हइन। और दीदी का मीज देबू? दीदी के देखत हू ना कैसन चाल ढंग बाटे, हमेशा जरते रहथिन तोहे देख के, और तू दीदी गोड़ दबवइया हऊ। का जरूरी लाग बा? तू शहर में रह के पतोहू इतना अच्छा संस्कार सीखे हऊ, और एक जनी हइन गाँव में रह के इतना नाई सीख पाइन। कबहूँ गोड़ नाई दबाइन हमार। चार दिने दबइहीं, जब उनकर भतार रहे सामने, त देखावे बिना ऊँचू ऊँचू कई कैसे दबाई देइहीं। जहाँ भतार सरका देखी नाई देखात त खसक लेइहीं। अब दबावत रहू त दबावा। अरे वाह पतोहिया, बड़ा बढ़िया गोड़ दबावत है तई। अरे बाप रे बाप, हमार 4 साल बियाह के होइ गयल, बुढ़िया कब्बो बाहरे बैठवा के गोड़ ना दबवले। ओके देखा, खटिया पे चढ़ के गोड़ दबवावत है ओसे। अइयो जब से आइल बा ना, चारे दिना में अम्मा के नजर में इतना मीठ होइ गइल है कि हम जौन 4 साल में ना कह पौली, ई 4 दिन में कह देहले। लेकिन अब तो कुछ करही के पड़ी, एके खटकावे के पड़ी अम्मा से, नहीं तो एक दिन कुल अम्मा की ले लेई, हमें कुछ ना मिली, ठेंगा देखा के कुल बहिराए दिए घर से। दबवा ला बूढ़ा, गोड़ दबवा ला, आज बताई ला तुम्हें साझी के। तोर नरम नरम हाथ बड़ा नगद लागत आटई। अरे वाह। हो अम्मा, दुआरे खटिया चढ़वाए के गोड़ मिजवावत हऊ, आ 4 साल हमरे बियाह के होइल, कब्बो नहीं ऐसे बैठा के मिजवाऊ। मीजू? तू मीजू 4 साल में कौ दाई? काहे ना, हम तो अच्छा, 4 साल में चार दाई मीजे होवे, थमई गिनाई दे कहिए कहिए मीजे रहू। जब कहिला तुरंत भगा देलू अम्मा। काऊ भगाई देत है? लगबू चकोटी काटई, मिजबू त इहो जना चकोटी काटत हू, दबावत हू मांस हमार, त के तोहसी मिजवाए? या देखा कोमल हाथे कितना नगद मीजता। तू तो लागत हू चकोटाई कि और इनका पिराए लागई। यही नाते हमार कौनो चीजिया तोहके निके ना लागत, त हम करी का? जब देखबू भतार आगे पीछे बा, भतारे के दबाबू त हमरा दबावे लगबू, देखावे के नाते कि भतारे के नजर में अच्छी बनी रही। और दबावत हू ना त रची दम लगा के दबावा कर, जौने जनाए मोट शरीरी में। हाँ, ओतनी मोट का हम पतीर के केतना दम लगाई? खाली ऐसे ऐसे छुईही और छुलही, जैसे भूत धरे, काली माई आई गई हैं। काली माई आई गई हैं। हमार छोटकी पतोह इतनी नगद बा, देखा। उहे जुड़वाई, घबरा मत तू है। काहे ना जुड़वाई, जुड़वउतई बा। हम त तृप्त होई गए। आगे चल के चाहे जैसन होई, अब वहीं जाए के हमार पट गया कि हाँ, हमार पतोह रही, ओसी का का करवावे के रहा, अब वहीं हम ओसी जुड़ाए चुकी है। अब हमें पूरा भरोसा बा आगे चल के ऐसे ही करे। तोहरी की न्याय न्याय, तीन जना चकोटी काट के निकल ले हर। जब भतार देखाए दौड़ी यही अम्मा अम्मा करिही। ओकरे बाद त कोपचे में जइही, ओलियाई जइही, निकरबन करिही। अम्मा ओसारे मरत हइन कि जियत हइन, कि उनका खांसी आवत पानी चाहे कि नाई। मोबाइल ले लेही, उही घरे में ओलियाई लेही। तो बुढ़ाई बेरी ओसारे ना रहबू तो कहाँ रहबू? चार दइया नैहरे फोन कई पूछबू, "मम्मी कैसे बाय, मम्मी कैसे बाय?" एक दइया अम्मा से पूछ लेवा करा, "कैसे बाटई अम्मा?" अम्मा के तो कपड़े पे रही थे, देखी थे, का अम्मा से पूछी? देखी थे। हाँ, जानत ही हमार अम्मा कुछ होए वाला ना, इतना जल्दी जाए वाली नहीं है। हाँ, चली जाए तब तू सबे जुड़ाबू ना। तै पतोहिया अपन काम करे, नहीं कि नहीं तहू जिन होई जाए। नहीं विदा कह दे, भुलाए जब हमरे कौनो पतोहिया रहीन। दबाओ तई। दबवाओ ला खूब। हाँ, तो हऊ दबवाइल ना। अउ तू कहन दबवाइल कर, दबवा ना आइन तोहार ना। हमें जरूरतियो ना बा दबवावे के। के तोहार दबाए? वही लायक करतब करे हऊ। देखू सुनू, कुदी रहू दीदी कहाँ गइन दबाई दे सुनू है। जाए दे उनकर के दबाए। ई त उ देखू न का का बोलिन है। इतना तोहसी जरन बोन का कि का कही। बस कर पतोहू, तू छुई देत हू तबो हमार हाथ गोड़ ठीक होइ जात है। तू खाली ऐसे साड़ी ओड़ी पहन के दुलहिन बलहिन बन के हमरे आगे पीछे बैठ जावा करा, इतना ही हमार जुड़ावा होइ जाए कि हाँ हमार पतोहू बा। ई त कच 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 कह के हमार जीव भी वाई लेत है। ठीक बा, जा आराम करा जा। अम्मा, मूड़न तेल लगा दी, दबाई दी? नाही, मूड़ सूड़ ना पिराता हमार, जा आराम करा, अंदर जा तू। ठीक बा अम्मा। हाँ, देखा कितनी नगद पतोह पाए है, देखा। हे, यहाँ आव रे। कुछ सीख अपने देवरनिये से। अब का घट गे जौन बलाइ लिहू? कुछ घट नाई गे, सीख ओसी कुछ। का सीखी, ओके हमसे सीखे के बा। का तोसी सीखई? देवी माई करे तोहरे ऊपर ना जाए रचकियऊ। और ओकरे पेटे में लड़किया लुड़की होए ना, कहि दे पहिले से इनकर परछाई तक जिन परै दे, नहीं काच काच खाई ले जइहीं। काहे, कहाँ भेजबू ओकरे नैहरे का? और का? परदेस भेज देब। और का करब? देखू, सीखे ओसी कुछ। परदेस भेज देबू त करी के? आई काजर लगावे जाते, सीख लेते ओसी, कैसे लगाई जात है। ओकर मुँह तक देखे अच्छे से, हम त अबे तक ओकर नेकुरा तक नाई देखे, इतना घूंघट रहत हमेशा। ओकर नेकुरो देखे बिना तरस गए अबे तक। देखाई लायक ना है तो का देखाई घुघुटवन? हाँ, तोर तो देखत देखत हमार जीव उबियाई गे, मना करत अँखिये फोर लेई। तोर मुँह देखे से अच्छा हमारा आन्हर होइ जात अँखिये तब आऊ। करियो चश्मा लगा ला ना, लौकबे ना करी। वैसे ही करिया हऊ, करियवा लगा के देखब तू और करिये देखाबू, अनिहारन देखाबू तू। अच्छा बताऊ तो हईन अपने मुँहे। एतनो करिया त ना अम्मा जितना कहत हऊ। बाऊ न, कहीं पतोहिए से त करिये ही हऊ। सकल त सकल, तोहर गुण करतब कुल करिया बा। दाग लगब देखाबै नहीं करत कहाँ बा। खूब पाए के छोटकी पतोह उड़त हऊ ना, एक दिन उहे पंख काटी। चला काटी त काटी। हाँ। तोहरे पंखवा से लग डोलाई लेबै। जानू? हाँ, बुढ़ाई बेरी हमरा ही लगे अइबू, देख लिया, लिख के दे दे। कुछ सीखे ओसी, जा ट्रेनिंग ले। 2 दिन ओकरे आसपास तू भटका, सीख लेबू बढ़िया से। हम्मे ना सीखले के जरूरत बा, जितना आवत है हमार उतने में खुश है हम। हाँ, खुश हऊ त खुश हऊ, चला बढ़िया बा। जा तब। बस होई गे। हाँ, जा। जा, जा, निकल यहीं से। पसरा मोबाइल ले, भतारे के फोन लगाई दे, ना भतार उठावे, ड्यूटी गए होई, त अपने माई के लगाई ले, पक, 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 ने उधर जा। लगाई त हइये। लगाई त हइये, माई नहीं त। कजनी के हाँ समान नसीब फूटा रहा कि अपने बड़के बेटा वाला इनका लिया चली आए। नसीबे जरिए बा हमार। अच्छा, झाड़ू लगावत हऊ? सोचत का हो कि कुल काम जल्दी जल्दी कइ के अम्मा के नजर में और उठ जाब? घबरा न, आज तोहके उठाइल अम्मा के नजर में। अबहिन अम्मा के असली चेहरा ना देखले हो न, आज तू अम्मा के असली चेहरा देखबू, छोड़ के सीधे नैहरवे जाबू, यह न ठेकान लगी। अम्मा बहुत छोटकी पतोह, छोटकी पतोह दुइये दिन हम कइले हइन न, आज उनहू देखिए उनकर छोटकी पतोह केतनी लायक बा। लगा ला झाड़ू, लगा ला, आवत ही अब्बे। जा, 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 खूब निक से साफ किहे हऊ ने। हाँ। अइसन झाड़ू त कौनो पतोह न लगौले होइहें, जइसन हमरे अम्मा के छोटकी पतोह लगौले बाय। आज उन्हों करेजा जुड़ाई जाई देख के, खूब उड़ैनी छोटकी पतोही के लइके। हम साला 4 साल में एतना कोशिश कइले कि अम्मा के नजर में उठ जाई, उठ जाई, लेकिन ई बुढ़िया पता नहीं का खइले रहल है कि हमके कब्बो आपन समझबे ना कइल। अउ उ 2 दिन के आइ के माई नहीं त पता नहीं का खिया देलहिन बूढ़ा के, जौन बूढ़ा एतना लइके उड़त हिन उन्हें। अरे बाप रे बाप, मतलब इनकर ई चाल है। सोचत हइन है उ बटोरे बाटे कचरा फैलाए देब, त बूढ़ा के नजर में ओका गिराए देबै। लेकिन ई नाय जानत हइन कि बुढ़िया इनकर कुल चाल जानत, इनकरे कुली रंग से वाकिफ है। ए पतोहिया, आउ तहूँ देख तोर जेठान, हो देख। ई का करत हइन दीदी? का करत हइन? उ कचरा फैलाए देत हइन, जौन तू वहीं बटोर काऊ है। अब एकरे बाद देखबू वही हमरे लगे, कहीं अम्मा हो, अब बटोरे से नाय कचरा फैलाएब, तब हम तोहे डांटब। इहे उनकर प्लान है, जानू। देख ल, ये तोहर जेठान हइन, अच्छे से खूब देख ल, देखा का करत हइन वा। तोहऊ जाने सुने रहबू, बिहान ख मर जाब त अच्छे से रहबू। सिधवा बन के जिन रहू यही घरे, काका काका करे के पड़े तोहई। ठीक बा। हाँ, जा भीतर, देखी तेकरे आगे का करत हिन। चलत ही हमहू हाथ धोए के बैठब धीरे से। अब मजा आई, अब घर में जब तांडव होई ने, तब मजा आई। चली बुढ़िया से कही, बताई ओकरी छोटकी पतोही के गुण कि केतनी लायक ओकर पतोह बाय। बहुत लइके उड़त है जवान। आ देखा बही। हाँ। कहो ए अम्मा। का भा पतोहिया? भाई का, यहाँ बैठ के मूड़ दबवावत हऊ, लबर लबर झाड़ू मार के चली आइन, देश के कूड़ा बा वहीं। अच्छा, झाड़ू मार दीन, साफ नाई करिन का? नाही अम्मा, तनको साफ ना किहिस। चला अरे, ये ऐसे ही बटबई किही की का देखाऊ दुलहिन, जा तू मार दे। मूड़ दबावत आटे, जा, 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 ते झाड़ू मार के आवा। ए अम्मा, लाओ मुड़वा हम दबाई दियो, से का झाड़ुआ लगा। नाही, जुजु जुजु करत हू तू, हाथे में न जीव बा न कुछ। ई दबावत बढ़िया, जा तू झाड़ू मार दे। और खूब नीक के मारू। ई त फुहर हबई की, जा पतोहू, हमार नगद की पतोहू हऊ कि जा। माँ बड़की पतोहू गुनी है, छोटकी फुहर है। का रे? का लब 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 कइ दिया? अच्छे से मारे चाहे ना तो है। जा पतोहू, जा। हाँ अम्मा, अब देखा हम पूरा साफ कर देबे तब एकदम का, हमार पतोहू अच्छे से ऐसे ही बटबई किही की। हाँ अम्मा, हम तोसे पहले मन कहत रहे, शहर के ऐसे ही करे। उहे तब जा। मार दे ना। जाई? हाँ, उठाई दू खूब निक बटोर के। हम ही जाई अम्मा? हाँ, जा, ऊ बर्तनवा ऊ माजी ना, ऊ पतोहू। ई जान तू वहाँ लबर लबर कई दे। औ ई तोहे पता बा कि नाई, ई देखा साफ सफाई नाई करत अच्छे से। ए अम्मा, नहीं। बर्तनवा साफ से माजत है अम्मा। बे पागल, काल माजे रही, कटकटान रहा, कुल छुटई नाई रहा। अब तू देखावत रहू ना, हमें ढक्कन देखा, ओहुम लाग रहा। जा, पहिले ओका झाड़ू उठाई ले मार के, ओकर बाद बर्तन धोई ना। जा, जा दुलहिन जा। अपने काम में हम ही फंसी गए। जा, जा। ताली दे। मजा आई है ना? हाँ, अम्मा। हाँ, तोहई फंसावे के चक्कर में पड़ी रही ने। अब जाए वहीं रगड़ाई। अब वो झाड़ू मारी, हमें मजा आए। हाँ, देखू नाई, कैसे तोहका फंसावे पे लगी रही, सोचत रही तोहे बिगड़बई। इतना बढ़िया झाड़ू मारे रहू, गइन कचरा फैला दीन, हम देखे हैं। अब फंसिन ना, अब जाए उठावे कुल कचरा, दबावा तू। निक उठाऊ, पानी दवार ला ना होई। अम्मा, बर्तनों को माज दे। हाँ, और का? तई आराम करबे, नहीं करवाउब कुल। मजा आए, जौन देख के जरत हिन ना, सोचत हिन कि तोरे कुछ अउबे नाई करत, अब कराई। ना, एको काम ना करी ही। हाँ। पहले खूब गांड कुदाई कुदाई काम करत रहे। उहई तब, ऐसे ही बोला कर पतोहू। हम तो तुम्हें सीधा जानत रहे, लेकिन तू मस्त हऊ एकदम। ऐसे ही रहू, नहीं देवरानी जेठानी में तोहार पटे न। ठीक? ठीक बा अम्मा। हाँ। सारा जाल बिछाए केकरे खातिर, फंस गए खुदे। अब चलिए अपने ही साफ करी। ई बुढ़िया न बड़ी चालू बाय। ई ना कहले कि दोबारा ओसे झाड़ू लगवाए दी, वही से साफ करवाए दी। मूड़ दबवावत हईन ओसे। दबवा ला बूढ़ा, आज न त कल कौनो न कौनो हमार तरीका एक दिन काम करबे करी, रंग लइबे करी। जौन उड़त हउआ दोनों जन एक दूसरे के लइके न उड़ला। ढेर मिठाई में कियाँ परल सब जानाला। अबहिन तोहरउ लोगन के मिठाई गरम गरम बा न, यही नाते ना पता चलत बा। तनी पुरान होवा दा, जब चूटा लगिहे तब समझ में आई। देखत हुआ? हाँ अम्मा, झाड़ू लगावत हइन ने। हाँ, अब हगे हइन तो उठइही तो ओई ने, अब उठावइ। पटियती करत रहिन है। और तू इतना गहना गुरिया जिन पहिन के रखा करा, ओका जरन होत है, कितना पाए हऊ। ठीक बा अम्मा। हाँ, जा। अब बनाए उनाए हऊ ना, अंदर ही लेके खाए लगोरा जिन करा कि ओ खाए, ओ खाए, तब हम खाई। देवरान जेठान बूढ़ा के सब खियाइल, हम आराम से खाबे, ओ आपन खइही, तू आपन खाए पी के लम्बे होवा करा। ठीक बा। हाँ, जा। अब मजा आवत ना, फेंकत की ते गऊ छितराई दू देखे है, अब उठावा। सही बाऊ, तोरे संगे ऐसे ही करे तबे पता चले। तू डारे डारे चलबू त हम पाते पाते चलब, तू चलत आऊ। सोचली ओसे साफ करवाए, दोबारा आए करी, त अपन ही ऊपर परी गए। लेकिन इनके लोगन का सोचत हइन, एतने कह के हम शांत बैठ जाब, शांत न बैठब।